अरे मलकिन, कहो, खाना वाना बना कि नाय? बड़ी तेज से भूख लागल बा हो। नाही, अबहिन नाय बना बा। एक तो ये बदरी में आए ना, चूल्हा चक्की जलती नाय ना, जब गैसवा कहेन भरावे तो नाय भराया, तो कैसन खाना बनाए दे दी तुमका? लकड़ी कंडी सब उवद उवद बाय, कुछ लावे के ना मन कहे, सिर्फ बस खाइन का चाही तुमका। काव कहती हू, काव कहियो? चूल्हा पे खाना न बनौबू का? हाँ? नाही, चूल्हा पे खाना वाना देखत है, चूल्हा उल्हा बरत नाय ना, ई का हम बताए दिए थे। हाँ। काव गैसवा तेरे बाप भराए के लइहे का? चूल्हा पे खाना न बनौबू? चूल्हा पे खाना बनाए के हम टाइम से दे ना पाउब, और जब गैस भराए के लेके आउबा, तब जौन बाटे खाना मिले टाइम से। अच्छा, ई बात बा। तो का? कान खोल के सुन ला पिया, कान खोल के सुन ला पिया, हम ना खाना बनौबई जी। कान खोल के सुन ला पिया, कान खोल के सुन ला पिया, हम ना खाना बनौबई जी। घर में बैठल खइबो जी, हम ना खाना बनौबई जी। घर में बैठल खइबो जी, हम ना खाना बनौबई जी। अच्छा। बाप देले तिलक हो, बाप देले तिलक हमरे, हम ना खाना बनैबई जी, बैठी के खइबई जी। बाप देले तिलक, बाप देले तिलक हमरे, हम ना खाना बनैबई जी, बैठी के खइबई जी। अच्छा, तो एकरे मतलब तू खाना ही ना बनैबू, तोरे बाप तिलक दिहिन ही। होते नहीं काम हमसे, होते नहीं काम, हम नैहर चल जइबई जी। होते नहीं काम हमसे, होते नहीं काम, हम नैहर चल जइबई जी। हम खाना ना बनैबई जी, बैठी के खइबई जी। खाना ना बनैबई जी, बैठी के खइबई जी। अच्छा, तो एकरे मतलब तू खाना वाना ना बनैबू का हो? हम भूखन मरी का? अरे भूखन काहे मरबा? आवा लिया बनाए के खा। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, यस, बड़े गुस्सा में हो। अरे कुछ ना बहिनी ललका, का बताई, देखा तो एक तो चूल्हा उल्हा बरबे ना करत, और इनका भगवती धरे, इनका कहा थई गैस वैस ले आवा भराए के, और गैस भराए ना लइहे, और खाना का जौन बाटे काते हमका बनाए दिया। बतावा तुही बहिनी। अब कैसन इनका जौन बाटे खाना बनाई दी? अब जब चुलवा बरे तबे तो बनाई देब। एक तो बदरी माहे देखत है, लकड़ी वकड़ी जौन बाटे सब उवद उवद बाटे, बरत हइये ना एको। हाँ बड़की जिज्जी, तोहार बतिया तो सही बा, लेकिन काव करबू, भूख लागे तो कुछ ना कुछ तो करे परबे करे। जब बड़े जने भूख लागे बे तो बनाई दिया भाई। तो बनावत तो ही, थोड़ी सबर कइ लिए, गदारो खान नंगाई जाते। तो बड़े जने थोड़ी सबर कइ लिया, जब जानत है बदरी बाटे, चूल्हा उल्हा बरत हइये ना, लकड़ी वकड़ी एकदम पानी खान होइये बाटे, थोड़ी सबरे कइ लिया। अब बन जाए तो काहे ना दइहे तुमका खनवा? तो उहे तो कहा थे बहिनी ललका, लेकिन ये इनका भगवती धरे एकदम काते हमका खाना दिया तुरंत। तो आज और गुस्सा लाई बाटे इनका, उछिंदी धरे ही मुड़े पा डीजे बजा दे इनका भगवती धरे। हाँ बड़की जिज्जी, तू ना जानियो, दखिनाही के बेटौना के आज मूड़न ही बाटे। आम खवाही पियाही बाटे, नौता उता ना मिला बा? नाही बहिनी ललका, नौता तो ना दे बा बहिन दखिनैया। तुम्हें मिला बा बहिनी ललका नौतवा? हाँ जिज्जी, हमें तो मिले बा, उहे हम कहेन चली पूछी, अगर जिज्जी के मिली हुए तो बिहान हमहू तोरेन सथवा निकल चलबे। ए छोटका, हमका नौतवा मिला बाटे, हमरेन सथवा चला चलियो, निकल चलियो। आ देखा या इनका उछिंदी धरे, देखियो कैसन कूदत बीचे में, हाँ। चला बड़े जने, तुहिन चला, चला सथवा और का। काव कहिस, काव कहिस रे ललकी? अगर इनके साथे गयू नौता, तो जान लियो हमार तोहार आज से एकदम कट्टी। और तुमका तो एका जान लिहा, मारब हाथ गोड़ तात टूटिन जाए। ए बाप रे बाप, देखत हउ छोटका बहिनी, अइसन केहू अपने मनसेधू का कहत है? ये बड़की जिज्जी, अइसन नाय बोला जात है अपने मनसेधुआ का है, जइसन तू बोला थियो। कतार काटो, तो कइसन बोली, हाँ? शांत रही एकदम तू। बोला थे अपने तो लाल इनका हुअत बाटे, जवन बाटे कहा एक मतलब। तो हमका नौता मिला बाटे, हम जाबे। तुहूँ नौता मिले तो तुहूँ चलियो, तुहिन चली ना हो मेरे सथवा, अगर नौता मिले तो और का। तो जान लिया, हम्मे नौता मिले चाहे न मिले, मान लियो हमका नौता ना मिला, अगर अकेले नौता जाए होई, तबे नौता जाया, ना नौता जाए के ना मिले। अरे बाप रे बाप, ई तो गजब मेहरारू बा। भगवान ना करे केहू क अइसन मेहरारू मिले भइया। सही में बड़े जने, बहुत एकदम जतनी ने मुँह दिबा, उतनी ने खोआ दिबा आई मटकी। सोचे रहन चलब तोरे साथे नौता खाए आओ। मटकी जौन बाटे भैंसिया, ई तो बहुत एकदम जान लिया, भले ना आवे इनका नौता मिले, भले। देखा, सही कहा थी छोटकी, नौता ना मिले एका तो सही रहा। या बड़े जने, लेकिन तू चंत्या ना आए, जौन बाटे। दखिनाही इनके जौन बाटे पक्की सखी आटे, इनका नेवता दे चाहे जैसने, अब देखा उतिन होए। हाँ, तई तो सही कहत है छोटकी, दखिनहिया के पक्की सहेली आटे। नेउतवा तो दियबई करे याका मोटकी भैंसिया का। का कहा? का कहा? बस ते दुई जने जौन फुसुर फुसुर चलत बाटे। एका जान दिया, बस सुनबा पनी गनी तू। ललकी, ये कलम पे चली जा, चली जा कर ले, का बता दिया थे। ए बड़की जिज्जी, काव करत है, हमार गुस्सा थे लिया, चली जात है हम, जा। ए बड़े जनी हम अगर नेउतवा चले, तो कल हमरे लगा फोन कर दिया तो। ठीक बा, ठीक बा, ठीक बा छोटका। ए देखा भतार काटो के। बहुत फुसुर फुसुर बतियात ही दूसरे का मनसेधू से। अपने मनसेधू तो संभारी न पाई है, भतार काटो। ए का बा बड़की जिज्जी, केका आते गरियाए डारत है तू? हाँ? ए कुछ ना बहिनी दखिनहा, जौन बात है, ई ललकी आटे भतार काटी। अपने मनसेधू के ना संभालते हैं, दूसरे मनसेधू से बहुत फुसुर फुसुर बतियाई है। आइयो बहिनी दखिनहा, आओ बैठा आवा। ए नाही बड़की जिज्जी, बैठब ना, हम कहन चली जौन बाटे, सबका नेउता जनाए दे है, तुहिन का ना जनाए रहन, हम कहन चली तुहू का जनाए दी। नेउता बहिनी, हाँ? ए बड़की जिज्जी, वही हमरे जौन बाटे, छोटकने कहा मूड़न बाटे, देखा तू डीजे उजे बाजत बाटे। बिहान जौन बाटे, खवाई पियाई बाटे, सब नात रिश्तेदार ही हैं, तो एक बार हम कहन चली जनाए दी। ए ठीक बा बहिनी दखिनहा, काहे ना आऊ बा? हम ना आऊ तो के आए बहिनी? ठीक बा तो बड़की जिज्जी, जौन बाटे आयु जरूर, और आवे का भुलायु ना, एका जान दे। थोड़ी पहिले आयु, समय से आ जाओ, कुछ जौने गौनई औनई हुए भाई। अरे आ बहिनी दखिनहा, तू चिंता जिन करा, जहाँ तोरे मोटका रही है, वहू कौनो दिक्कत हुआ है गौनई में है। अरे बड़की जिज्जी, ये तो बतिया सही है बाटे, जब तू है तो कौन दिक्कत बाटे? हम कहन बताए दी, कम से कम समय से आए जाबू तो ठीक रहे। अच्छा बड़की जिज्जी, हम चलत हई जौन बाटे, आयु जरूर समय से। हाँ, ठीक बा बहिनी दखिनहा, चला, बहुत काम वाम रहा थे, कुछ घर में पड़ जात है तो चला आओ जरूर।